सासु संग नाही गुजारा, बुढ़िया मच्छे मरनी निकरी गे। अरे वाह भौजी, अइसन बात अपने बुढ़िया के बारे में कहा तू ना, जब कहूँ सासु तोरे सुन ले तो तोरे पानी भरे लगिहैं, पानी। आवा बैठा बहिनी, आवा बैठा। बैठाए त लिहू हम्मा बलाए का, बाकी जब काकी देख ली ना, तब सोचे लगिहैं कि आइ गा चटकिलिया, आइ गा हमरे पतोहिया का सिखावे भरावे। जवन का गोड़वा घरा रुकी बहिनी, घरा रहिहैं, देखिहैं, तब तो कहिहैं, आ का केहू के सिखावे लायक के बाटे। सबके आपन आपन अकिल, आपन आपन बुद्धि है, अपने समझ से सब चलत है। अरे तो ये भौजी, सासू के साथे नाई गुजारा है, तो तू आपन मरद लइ लियो, अलग रहो। हाँ, नहीं तो सबका सीधी एक्के बात। अरे बहिनी, सैया संगे नाही गुजारा, उ तो बीच वाला निकरी गे। आही रे मोरी मैया, का कहा तू भौजी? जवन कही थी बहिनी, जवन सही कही थी। अब हम कौन मेर दिन काटी थे, गुजारत हई, हम ही जानी थे। अपने नैहरे का हम राज रानी रहन है। आ यह घरे जब से आन, ना खाए के सुख, ना पहिरे के सुख, ना ओढ़े के सुख, ना सास ससुर के, ना मर्द के सुख, कुछ भी हम सुख नाई पाई थे। दुखा में जिंदगी हमार कटत बाटे। मेर मेर के खात रहन, पहिरत रहन, आ घूमत रहन। तू बहुरही बाट्यो, रिसियाए जाओ, और जा सूती जाओ। कह दे हम कुछ भी ना करब, हम ई चाही तब हम काम करब, उठ के खाब पियब, खाब बनाइब, कुछ भी। तू रिसिया के जनते नाहीं हो, रिसियाए जाए के चाही। अब्बे देखो, तनी भा गटई टियाड़ करो, अब्बे देखो सब तोहरे मनुअनिया करे, तनी भा कह के तो देखो, हम जौन कही थे समझत हू भौजी? समझ गयन बहिनी, समझ गयन। ए का ह दुलहिन, बैठी आराम करत हू? कुछ खाब पानी बनायो कि नाई, लाव मिली कि नाई? आई पकौड़ा ऐसे मुँहा फुलाए का बैठी है? पकौड़ा नाई बूढ़ा, गभौरा, गभौरा। ए मोरी मैया, काकी आइ गई। अब जरूर इनके जरा में शंका होई कि हमरे पतोह सिखाइन भराइन कुछ। हमार मुँह ऐसे फूला रही, जौले का हम्मे गोभी मिली ना, हम गभौरा बनाए के खाब ना। अरे मोरी मैया, अब कुटिया में बाटा भी सब्जी तरकारी के दुकान नाई खुला है, हम कहाँ से तोहरे खातिर गोभी लाई? खेते बारी में है या ना, है ना, बोए बैठा है या ना, नेरहा बारी है या ना, कहाँ से गोभी हम ले आई? आज हम्मे गभौरा खाए का तो खाए का, नाई थे जाइत है, जाइत है सूती थे। कुछ ना करब, ना धरब, ना खाब, ना पियब, जौलिक हम्मे गोभी मिली ना जाई तौलिक। ए चटकीला बहिनी। हाँ, हाँ, काकी, कहा ही? तिनची तहरा हुआ तो दुइ फूल गोभी हम्मे दे देती हो। जाओ काकी, अबहिन दुनिया भर का महंग बाटे गोभी, हमरे इतना है, कहाँ से दे दी? हमरे तिनचू नाई ना। जाई बहिनी, देखी कहूँ जुगाड़ लागत नाई, पतहिया झटहिया हमें जिए न दी। जाओ ललका जिज्जी, मैं तो रहा बखरी का आस, अब बखरी के लड़कन के नौ नौ उपास। हाँ नहीं तो, अब संझा के आइस रहा, त कलुआ और रिंकिया दुनो चला गए खाए, त रखा रहा खाना हम खाई लिहन, और सब्जी लावे का सझिया के, जिज्जी हो भुलाई गन, अब एक जन का बनाई समझ नाई आवत बाटे। अरे त बहिनी, अब का करी, जवन रही घरा तवन पइबू, आ जवन न रही तवन हम कहाँ से लाए के दिया भाई? कहो दखिनहा, तू आपन बचावत हो भाई, खबरे याद आवा, तोहरे छपरवा पे आ तोहरे बेरहवा में तमामे सब्जी त बाटे। बस बस, अब हमार जुगाड़ लागी जाई। अरे वाह ललकी दखिनहिया। हाँ जीजी, कौनी ओर निकरी तसला सला लइके, मटिया में जात हो जीजी? अरे नाही बहिनी, हमार पतोहिया गभौरा खावे ही, त गोभी के तलाश में निकल रहन, त सुनी थई कि दखिनहा तोरे खेते खरिहाने और छप्पर पहिया बहुत गोभी बाटे, त तनी हमें दुइ फूल दे दे तू बहिनी, चाहे पत्ता चाहे फूल। हे बहिनी, आपन सब्जी तरकारी बचावे के मारा त हम मेहरी वहरी आइस पर भिड़ान नहीं थी। लड़कन का पठाई दी था, अपना जाई थी पारो से ले आई थी। और देखो ये चली सब्जी तरकारी, अब दई देब ठंगावा तुम्हें। हाँ, हाँ, जीजी, काहे नहीं, काहे नहीं? तुमका खाती हो तो चाहे हम ऐनी कैनी कहे काटी जाई थी, बाकी पतोहिया खाती हम नहीं काट सकते हैं। आओ जीजी, हमरे साथे चला। बहुत, बहुत गोभी हमरे छपरा पे लागा, बहुत गोभी। का रे दखिनहिया, कवन बिलायती गोभी त बोए बैठा है बाटे, इसन त छपरा फरत है। आ चुप रह तू जीजी, चुप रह तू। देखा करा ललका जीजी, आज मोटकनो का हम कैसन भरमाई थई। ए बहिनी दखिनैया, का सोचत है, विचारत ही, का वहरिया ताकत है? चल बताओ, का तोरे छपरा बाटे गोभी? चल हमें तूर के दे दे चार ठू। चला हो जिज्जी, चला। वाह ताका जिज्जी ऊपरा, वाह ताका, हमरा छपरा पे मही गोभिए गोभी, मही गोभिए गोभी। अहि रे मोरी मैया, ई गोभी हुआ लौकी हुआ? दखिनहा, जल्लाहा, घोघोटाहा, तू हमार लड़िका समझे बाटू, हैं? लौकी बाटे छपरा पे, हमें गोभी तू बतावत हू, हैं? ऐसा सब धोखा खाता जीजी है, जैसे एका छुबो ना, तूरे लगबू जैसे ही गोभी हो जाई। जादुई लौकी है जीजी। अब तूरे के हुए तो तूर लिया जीजी, नाहीं तो अब हम काव कही। अहि रे मोरी मैया, ई कवन बिया हुए रे? कहाँ से लाए? अब के बोआ बैठा हुआ, एमा जादू आई गवा। हे दखिनहिया, ऐसन बात है तो दो चार ठो हमहू के दे दे। हम कही थी ललका जीजी कि तू चुपाए रहा, हम मोटका जीजी का उल्लू बनावा चाही थी, उल्लू। अरे ये दखिनहिया, ऐसन बात बा बहिनी, तो टाइम पास ना करा। चला, चला, हमार मदद करा, तुराई दे बहिनी। हाँ, तुराई दिया। ये हमारे जीजी, यह पेड़ का नियम बाटे ना कि एक्के मनई हाथ लगावे, दुई मनई तुड़बो ना तो नाराज हो जाई। तो जीजी, जा तू दो चु तूर लियो, ज्यादा ना तूरे जीजी। अब बहुत जरूरी काम हमें याद आइ गवा दादा, बहुत जरूरी जीजी, हम रुक नहीं सकते ना, ई लागे जाई थी। अब दो चु तूर लियो, तू अपन घरे चली जाई, ठीक? चल ठीक बा बहिनी, त हमार बहिनी हमरे ऊपर विश्वास करे त ठीक बा, हम दो चु तूर ली थी। दखिनहा भतार काटा, सोची रहा कि बड़की जीजी क उल्लू बनाई देब। दुइये ठू तूरा जीजी, दुइये ठू। भाग गई। नाहीं जानती जीजी केतना चालाक ही। छपरा पे यक्का गोभी रहे न दियब हम। कुल तूरी लियब कुल। जाओ तू। अब आलू में ना गोभी में, भैया बड़ा मजा बा लौकी में। अरे हो मंथरा, ई बाप का माल समझ रखू है का? हाँ? नाहीं काकी, बाप का माल नाहीं है, देवरानी का माल है, देवरानी का। तहरे देवरानी जेठानी सास पतोह केहू का माल नाहीं हुए, ई हमार माल हुए, हमार माल, समझू चट्टिनियो? एतना बड़े बड़े लौकी, एतना महंगा बिया लागत रहे, मेहनत से बोयन, आ एका उपराजन, अब बताओ रखाई थे, खाना खा खा चला गयन, तो आयु ढाका मार लियो, सारा लौकी हमार तोड़ दियो। एत बड़े लौकी और कहूँ आँखी देखे रहू है, हाँ? कुछ ना बोला, कुछ ना बोला है ना दाहे का बापू। लाओ, बुलाई लियो पुलिस, पुलिस बुलाई लियो, अनहावा लात मा बंद कराई दियो। दादा रे दादा, तोहरे लोग का बोलत है, हम नाहीं जान पाइत है। मने हमरे देवरनिया का छपरवा लौकिया उहे बोए ही बेचारी। हमसे कही तूर लियो, तो हम तूरे लागेन तो तोहरे लोग कहत हमार हुए। हाँ, ये का मामिला है? मामिला इहे है कि जतने तहार देहिया मोट, उतने तहार बुद्धिया मोट। ई छपरा हमार, यह बगली घर हमार, ई सब हमार हुए। अब कौनो तहार चाल न चली, अब पुलिस आई तो यहाँ हथकड़ी लगा के लई जाई। अहि रे मोरी मैया, ई कहाँ फंसाई दिहिस हम्मे दखिनहिया?